हो चटकीला, हमसे रिसियान उसियान हो का? अरे नाही गोबरहा बहिनी, काहे रिसियाबे? तो भूले भटके अउतू जातू नाय बहिनी कि चली गोबरहा बहिनी से तनी बोल बतलाई ली, मिल भेटाई ली, कि का हाल चाल है? अरे बहिनी, हमरा मन कहा कि चली सबके घरे उठी बैठी, बोली बतुआई। बता तू सास ससुर के साथे रही थे बहिनी, और मर्द हमार देश विदेश, सबके खातिरदारी में बहिनी पूरा दिने बीत जात है। बतिया तो सही कहत हो बहिनी, अब जेकरे सास ससुर हैं तो ओकरे आगे कहाँ पतोहन के चलत है। नहीं, ए बहिनी चटकीला, बड़ी तेज गर्मी होत है नहीं? हाँ बहिनी, गर्मी तो होते बा, गर्मी के ना पूछो दादा, ये गर्मी में तो कुछ खवात पियात नाई। कथी हो दीदी, कटहर लाइके हमार बूढ़ा धरे हैं, कहा थी कटहर के सब्जी बनाई डारो। बतावा बहिनी, इतना गर्मी होत बा तो भला कटहर के सब्जी पचे? फिर उहे बुढ़िया हमार कटहर, कोहड़ा, लौकी, नतिया नहीं है कुल बहिनी लावत ही। मैं कही थी अम्मा हो बाजारे जारे जात हूँ, तनी तरबूजा खरबूजा ले आवा करो, खाई लिए, गर्मी में तनी पेट ठंडा होइ जाए। कि ना, नाही, इहे कुल लइके आई हैं। बहिनी कैसे कहती बाटू, हमारो तो उहे हाल है। आ लइहे बूढ़ा टूढ़ा हमरे, लेकिन बहिनी बड़ा मन कहत बा तरबूजा खाए के हो। तो हमारा कहत बा दीदी, लेकिन का करी? बहिनी चटकीला, तो मन ना मारा, हम एक ठी आइडिया बताई। कौन दीदी? अरे मोटका है, मोटका जीजी, उनके माई बहिनी तरबूजा, खरबूजा, खीरा, काकर कुल बोई बा, और जहाँ लगा लड़िया लागवा लड़िया, तो का चलबू तू रे? जाओ दीदी, तू जेकर नाम लेत बाटी, जान पइहे तो हूक देइहे, अपने सबके करेजा निकल जाए, बुज्जा खाते रह जावा जाए। अरे बहिनी, हम ना जाब उनके खेते में है बुज्जा तूरे तारे। अगर वे ना जानी पावा कि उनके खेते में है तरबूजा चोरी होत बा, तब तो चलबू? ना जानी पावे, ये का कहत बाटू गोबरहा दीदी, कैसे ना जानी पइहे? ए, हमरे पास बहुत बढ़िया जुगाड़ बा, चलो बताई। कौन जुगाड़ बा, यही बताओ। सोचत हई ना कि हमरे रखा बाटे पेप्सी, पेप्सी समझत हऊ, जो ठंडवा में पी जात है, पेप्सी अब रखा बाटे। तो सोचत हई वो ठंडवा पेप्सिया ले ले एक गिलास में और चली वही में नींद के दवाई एक ठे मिलाई के और मोटकी के देई पियाए, पी के मोटकी जाए सोए, सोए अपने से एक दो तीन कर दिया जाए। लेकिन तुम्हें विश्वास बा, ए पूरा ठंडा पी लेंगे हमरे सबका दिन? ए चटकीला बहिनी, तुम गजब बात कहीं करत हो, खाली ठंडा पाई बजाए हुए। अब देखा कैसे गटा गट गटा गट पी है। ऐसन जुगाड़ बा तो चलो, और चली पियाई के सुताई देवा जाए, उनके खेते में हमला बोला जाए। हाँ चलो चलो, देर ना करा, बाद में आओ तो अपन बनाई बनाओ। हाँ दीदी चलो। जब रेलिया हारन बजावे, तब सुधिया बालम के आवे। जब रेलिया हारन बजावे, तब सुधिया बालम के आवे। 4 महीना पिया गर्मी कई दिनवा, 4 महीना पिया गर्मी कई दिनवा, गर्मी कई दिनवा हो, गर्मी कई दिनवा। जब कोई बेनिया डोलावे, तब सुधिया बालम के आवे। जब कोई बेनिया डोलावे, तब सुधिया बालम के आवे। जब कोई बेनिया डोलावे, तब सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। ए मोटकी पतोहिया। का हुआ अम्मा? एक एक थरिया खाई के और खटिया चढ़ी के खाली गौनइये गौबू मोटका। जाबू तरबुजा उरबुजा खेतवा में तरबुजा उरबुजा रखौबू पूरा। चली जा खेते में वहीं खटिया लगाई के बैठ के अपन गौनई गावो। ए अम्मा, रोजे तो हमहिन जाई के रखावे। आज तू चली जा अम्मा। ना जाइए मोटका, अपना चली जा, हम जाई थे बाजारे। बाजारे? बाजारे जाती हो अम्मा? हाँ, जाई थे बाजारे हम। ए अम्मा, हम जात हई खेतवा, चली जाबे तरबुजवा के, आ वहीं संझा मल्ले बैठी रहब अम्मा, आउब ना, जब अनुनाहर होई जाए, गौधरिया होई जाए, तब्बे आउबे अम्मा। तू अनियारे की मुला ही है अम्मा, हमरी ताई 10 ठू समोसा, और 10 प्लेट चाउमीन, और 10 प्लेट मंचूरियन, और 10 प्लेट फुलकी। अम्मा हुआ, 2 किलो बढ़िया बढ़िया गरम गरम जलेबी लाई लिहू, वही गुप्तावा की दुकानिया से। हाँ अम्मा, चाटा लाई लिहू 10 पत्ता, बहुत मन कहत बा। देते अबू अम्मा? और कुछ लावे बा मोटका? और कुछ लावे हो तो उहो बताई दिया। और कुछ अम्मा हुआ, तू जा, और कुछ याद आए ना तो हम फोन कई के बताई दिए भाई। लेकिन जवन जवन कहे ना है अम्मा ना, मोरी अम्मा ध्यान से लाया आऊ। कि सरू जी ने अम्मा। ठीक बा मोटका, हम ला आउब, मुला खेते चली जाऊ ध्यान से। हाँ, हाँ, अम्मा, हम चली जाबे। कहाँ गई लड़की दखिनहिया? ओनना जात है का बजाए तोरे सथवा? हम का जानी वनने कहाँ है? हमरे साथे ना जात बाटी बाटी वनने। हम का जानी कहाँ है, कहाँ ना है। बजाई थे, चली जाऊ खेतवा। ठीक बा अम्मा। आज तो जमी के पार्टी करब, जमी के। चाउमीन, समोसा, हमरे दोनों जनी का। हमारे घरे कैसे आज दोनों जनी प्रगट होइ गऊ दादा? ए, काहे जिज्जी, आए ना सकते हैं? अरे तो सब तो हमरे बेटवा के शिकायत लइके आवत हूँ, यही नाते पूछत हई। आज कैसे आए बाटू बहिनी? आज कौनो शिकायत उकायत लइके आए हुआ है ना? ए, नहीं जिज्जी, शिकायत उकायत लइके ना आया है। बहुत गर्मी हुआ तबा ना, तो हम कहेन चली देखी बड़की जिज्जी का हाल चाल है। देख लिहू हमार हाल, हमार हाल तो ठीक है बहिनी। और चाल तो तोहे सबका पता ही बा कि चाल कैसन है। तो कुल मिलाए के बहिनी कुल ठीक बा हमार। जिज्जी, इतना गर्मी होत बा, हम कहेन चली जिज्जी तनी ठंडवाए वंडवाए दियई। ठंडवाए दियई? ऊ कैसे हो चटकीला बहिनी? कैसे हमका ठंडवाए दियबू? ए, हमार जिज्जी बताई, हमरे पेप्सी आ रहा, पेप्सी, जौन ठंडवा हुआ था पेप्सी। चली हम कहेन कि चली बड़की जिज्जी साथे बैठ के पी ली हमरे सब ठंडा वंडा। बड़की जिज्जी साथे बैठ के जौन बाटे पियब उयब ठंडा तो और मजा आई। सही में तोहरे सब लइके आहो पेप्सी। अब बहिनी इतना जोर गर्मी होत बा, अरे हमार ठंडा अंडा पिए के मिल जाए तो मजा आ जाए, मजा। यही बात लइके आए ना जिज्जी, हम कहे हमार जिज्जी इतना मोट टाट हई, महाना चर्बी चर्बी देह में झूरत बाटे, उनका ज्यादा गर्मी लागत हुए, तो तनी ठंडा अंडा पी लेंगे तो मजा आ जाए जिज्जी का। यही नाते हम पेप्सी लेके आए जिज्जी, पी लियो। वैसे बड़की जिज्जी, तोहर बूढ़ा और ललकी तो नाई, तोहर देवरनिया नाई देखाती है, कहाँ है? अब बहिनी बूढ़ा हमार गई बाजारे, और देवरनिया बहिनी दोनों पता ना का करती है, कहाँ है। अरे हे जिज्जी हे, कहइयो नाही ललकी दखिनाई, अब बहुत बढ़िया मौका मिला बा। चला बड़की जिज्जी का पियाई के सुताई देवा जाए, अपने सब निकल लेवा जाए। हाँ हो बहिनी चटकीला, अब भगवान अपने सबके साथ हैं, देखा। अरे जिज्जी, अब देर ना करो, केहू के आवे से पहले इनका ढकिया देव, अपने पी ले ठंडा वंडा। हाँ, हाँ बहिनी, सही कहा थी। ले हमार बड़की जिज्जी, अब पियो। अब तोहरे लोग, तोहरे लोग ला हउआ अपन कि यही में से पीबू। ए जिज्जी, तू पियो, जितना पी पाओ, और तुमसे बचे तो हमरे लोग पी लेबे। हमरे सब घर से पी के आवत है जिज्जी एक एक बोतल। अच्छा, अच्छा, ठीक बा, तो हम पी के अब नजर टोना ना लगाओ, ठीक बा? हमार दीदी, तू गजब बात कहीं करा, तू पियो, पियो। अरे बहिनी, बहुत मजा आवत बा पिए में, बहुत मजा। दुनिया के ठंडा पिए के मिल जाए, जैसे लागत स्वर्ग मिल गए, स्वर्ग। तो बड़ा बनी चटकीला बहिनी, तो सब जान ला आज बहुत पुण्य का काम किए, उनका ठंडा पियाई के। आ जान ला हमार देहिया अहिया पेटवा ओटवा एकदम बहिनी कूल कूल होई गए, कूल कूल ठंडा पी के। एकदम कूल में कूल होई गए हम ठंडा पी के। हाँ, सही में हमार बड़की जिज्जी। हाँ बहिनी, सही कहा थी, बहुत मजा आए पिए में ये का। घट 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 देखत ना हो पी लेने चले ना। अब बहिनी जान ला गर्मी हमका जो 20-30 बोतल एक दिन में मिला करे, तो हम कुल गटकी जाई कुल। अरे बहिनी, पी के इतना मजा आवत बा ना कि अब मन कहत बा सोई जाई, बहुत कस के ओहैया लागत है। अरे मोटका, ठंडा पिया तुका मजा देवावे ना आए हमें सब, तुका सोही ना आए रहन। अब तू सोआ, हमें सब चली। या चटकीला बहिनी, तोरे सबके बहुत बहुत शुक्रिया। चटकीला, काम होई गे, अब निकलो यहाँ से, चलो जल्दी। चला घुमरा बहिनी, चला। बड़की जिज्जी, यह देखा ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी तो लागत है कबो कबो कि कुंभकर्ण के खानदान के हुआ है। यही चुपाई मार के सूती है, और इतना बलावा गल मुला एक्को दाई बोली नाई। अरे दखिनाही गहरी नींद में होइहैं, का करे बेचारा। कमाओ तो चार मनई संतिया के अलग कइ लिया थी, और एक तो भारी शरीर बा, थाकी गई होइहैं, थाकी। हाँ, सही कहू ललका जिज्जी, का जानी कुछ खाए वाए हैं कि नाई। चलो जगावा जाए, तीनों जनी बैठ के संगरिन खावा खावा पिया जाए जिज्जी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे ललका जिज्जी, केतना गहरी नींद में रहती जिज्जी, और दुइये टोक बोलावा जाते तुरंत उठ के बैठा थी। आज काहे ना उठत हैं जिज्जी? कैसन पेप्सी का बोतल वोतल परा बाटे? बड़की जिज्जी मंगाई के पीहे का? अरे ललका जिज्जी, तुम गजब बात करा थू। जिज्जी बिना हमरे सबके पी लेइहैं अकेले? तो नहीं दखिनाही, इहे परा बाटे बोतल तब कहा थई। तो क्या जान जिज्जी पिए हुए गर्मी के नाते और ठंड पाई के सोई गई पी के। लेकिन उठत काहे ना है, इतना उठावा जात है? ये की तो बतलावा, इस पार उस पार तो ना रहा कि जिज्जी हमार पी के लुढ़क गई। अरे बाप रे बाप। हाँ ललका जिज्जी देख ले बहिनी, ना तो जिज्जी हमार पढ़े लिखे ना है, इस पार उस पार पी के लुढ़क गए हुआ। इस पार उस पार तो ना है भाई बा, कुल बराबर बा। तनी सूंघी तो बतलावा, पता नहीं कैसे अजबे गंध आवत बा हमा से। ये हमा तो अजीब गंध आवत बा, कैसे लागत बा ई? पता ना का गंधात बा हमा। कैसन कैसन महक आवत बा जिज्जी? ओवर डेट होई गे बाटे, मर गे बा का पेप्सिया? नाही रे दखिनाही, जैसे लागत बा हमा कुछ मिलावा उलावा हुआ है। हमें ऐसन तो नाई कि बड़की जिज्जी के हम कोनो दवाई वाई पियाई दिए हुए मिलाई के बड़की जिज्जी सोई गई। क्या ललका जिज्जी, ऐसा क्या कह सकत है? अब ई तो दखिनाही बड़की जिज्जी बताए सकत ही। ललका जिज्जी रुको, हम जाई पानी लेके आई, मुंह पर फुहारा मारा, के जान उठ जाए जिज्जी। हाँ दखिनाही, जल्दी जो लेके आओ तो। ला ना जिज्जी, हम बाल्टी भर के पानी लेके आए हैं। अब फुहरवा मारे से उठे जिज्जी, तो पूरा बाल्टी डाल के ऊपर। हाँ, ले आओ, ले आओ, दखिनही जल्दी, मार बड़की जिज्जी के ऊपर। अरे राम हो, क्या हुआ, क्या हुआ? कहाँ चोरी होइ गई? अरे राम हो, कहाँ चोरी भवा? अरे हमार जिज्जी, चोरी डकैती कहूँ ना भय। ई बतावा, तू अकेला अकेला ठंडा पी लियो, हमारे सबका देबे ना कियो। दखिनही कुल छोड़, बड़की जिज्जी से ई पूछ कि ठंडवा के लेके आए है बड़की जिज्जी ताई। कहो जिज्जी, केसे मंगाए हो पेप्सिया? अरे ललकी दखिनही, हम कुछ ना मंगाए रंगाए हैं। और तुहन जनबे करत है कि बिना कहन के हम कुछ ना मंगाई तो खाई तो। ई पेप्सिया ना, उ गबरैया चटकीलवा दोनों मिला लेके आई रही। दोनों मिली लेके आई, हमें पियाई है। चटकीला गबरैया पियाई है। ललकी दखिनही वाला ना दोनों मिली लेके आई है। कहत नहीं जिज्जी बड़ी गर्मी होत बा और ठंडा पी लियो। जा हमार बड़की जिज्जी, मने तू कौनो चीज देख ले तू खाए पिए वाला, तो भुलाए जा तू, कुल भुलाए पगलाए जा तू एकदम। भुलाए जा तू जिज्जी, ई ना जान तू मने हमरे सबके कट्टर दुश्मन हुए कट्टर। हमार जिज्जी, वनने कब्बो ना चाहते कि हमरे सबके भला हो। से वनने के दिया पेप्सी पी लियो, जा हमार जिज्जी। कौनो चीजिया जिज्जी तू खाए पिए वाला देख ले तू ना तो भुलाए जा तू भुलाए। बौराए जाती जिज्जी बौराए, कौन चीज देख ले खाए पिए वाला। चाहे जवन चीज इनका केहू देखाई दे जिज्जी का, ना सोचिए का होए, का नाई होए। का भय ललकी दखिनैया, का भय? का भय ने जो हमका पेप्सी पियाए दिही? खाली ये मुड़वा हमार तंची पता ना कैसे गंभीर गंभीर लागत बा, भारी भारी। कैसे चक्कर आवत बा, चक्कर। अरे चक्कर ना आई जिज्जी तुमका, हैं? अरे ई पेप्सी में खाली पेप्सिया ना आया, कुछ और मिलाए के पियाई गवा है तुमका, कुछ और। जो भी जिज्जी तू सोई रहा, सोई ऐसे। हाँ? कुछ मिलाई के पियाई है दोनों भतार काटी। कि ऐसा काहे की बहिनी? हाँ, हमें कुल खेला समझ में आई गवा, बड़की जिज्जी, ललका जिज्जी। खेला? कैसन खेला खेली भतार काटी हमरे साथे? हमारे जिज्जी, हमार साथे दिमाग इहे कहत बाटे कि वनने कुछ घोटाला करे के चक्कर में तुमका पियाई है। कवन घोटाला करे गई, उहो मालूम बाटे। अरे वनने गई ना, तरबुजवा के खेतवा में, तरबुजवा के खेतवा में जाए से बड़की जिज्जी का मतलब बाटे? उन्होंने काहे बड़की जिज्जी ठंडा पियाई? उन्होंने ऐसे पियाई है ललका जिज्जी, बड़की जिज्जी, कि तरबुजवा के खेतवा में बड़की जिज्जी के रखवरिया करा थी। सोची कि ठंडवा में पेप्सिया में कुछ मिलाई के पियाई देबे, तब बड़की जिज्जी सूते रही है। हमें सबके रास्ता क्लियर हो जाए, क्लियर। एतना बड़ा खेला खेली है भतार काटिन हमरे साथे। तरबूजा खाई है भतार काटिन, तरबूजा। हमरे खेते में से चोराई के। तो चला, चला, दो जने के हम अच्छे से खवाई थे तरबूजा, चला। निकाल ललकी दखिनही डंडा वंडा। हाँ, डंडा वंडा निकाल ले। बाकिया निकाल ले, बाकिया। लेके चली, वही दोनों मिली के बाली देई, बाली। हाँ, बड़की जिज्जी, जैसे उन्हें भतार काटिन खेला खेल के गई है ना, वैसे उन्हें खेला बिगाड़ा जाए, बिगाड़ा अपने से वही। चला हमारे जिज्जी, ए जिज्जी, उन्होंने बोरा भर भर के तरबूजा तूर तूर अपने घरे में ले चले कुरिया में, ओसे पहले जिज्जी धावा बोल दे, जिज्जी धावा। दोनों मिली चल, चल ललकी दखिनही चल। पढ़ा जिज्जी, आज तोहरी वजह से हम तरबूजा खाए के पावत हई। ना हमरे बुढ़िया के बस चलत ना, तो तरसाई है तरसा। अरे चटकीला, हमरे गैंग मराबू ना, तो कौनो चीज तरसक नाई रहे। आ देखा हमारे जिज्जी कुल बैठी हैं, जल्दी चलो हमार जिज्जी, जल्दी। मोटका हाथिया, जैसे मोट के हई, वैसे उनका दिमागवा मोट के बा, मोट के। आई सोची कि जे उनके घरे ना आवत कहिया, ओ कैसे उनका पेप्सी लाई के पियावत बा। घटर घटर मारी ली, और आई के होई गई टन। ऐसा ना उल्लू बनाए ना उनका। खाओ, खाओ, अब मोटकी ना अपने सबके कुछ ना कर पाए, कुछ ना। हाँ, अब 4-6 घंटा बाद ही उठे वो सोई के। इतना रसीला तरबूज बा, मीठ मीठ, कि खाए के एकदम मजा आई गया, मजा गरमी में। अब वो चटकीला, काहे ना खाती हो? काहे मुँह बाई के ताकत है वो हरियन? अब खा, चला अब एक टोकरी तू ले जाए, उठा के ले चल के फ्रिज में धई दिया भाई। 4-6-10 दिन तक खावा जाए, बढ़िया जोर जोर हो जाए, ठंडा ठंडा तो शरबत बनाई के पीने जाए। हाँ, चुरका हो भतार काटो, तहर बापे तरबूजवा लगाए हैं ना खेतवा के, तो फ्रिज में धई धई खाबू, जूस बनाए बनाए पीबू। हाँ, चौकी हो, हमें ना समझ में आवत बा। नागिन वागिन देख लिया का खेतवा में? अरे गोबरहा दीदी, पीछवा देखो, पीछवा। हाँ, तो बहिनी, तू तो ऐसे चौकी हो, जैसे हमारे पिछवा नागिन वागिन खड़ी हुए। तनी पीछवा तो दिया खाओ, एक दाव दिया खाओ तो। ए गोबरैया भतार काटी, तोहरे मौत में किया पारा है? ई घुमारी के दिया तो घुमारी के, तोहर माई खड़ी है, माई पिछवा। ए फुफकार मार बेटे ना, तो भागे, तुमका राह न मिले बा। बड़की जीजी, अब ये नानी कटवा का, हमार तरबुजवा खाई के। अरे काटी, तोहने का हिम्मत कैसे भई? हमका पेप्सी पियाई के सुतावे का, हाँ? ठंडा पियाई के, अरे अपना ये जुड़ाई, जुड़ाई हमारे खेतवा में। रुका, अब्बा तोहरा सबके मजा हम निकाले थे, रुका। ए, तोहरा सबके शर्म और लिहाज ना आई लाग है, हाँ? 10-20 रुपया की चीज तोहरा सब चोरी तो होई जाता तब का हुआ तय? अगा जिज्जी, बतुआ बाद मा, पहले मार के दोनों के मुड़ा फोड़ देवा जाए, फोड़। हमें सबके तरबुजवा फोड़ फोड़ सब जनी खात हई, वैसे तो दोनों खोपड़िया फोड़ दे जिज्जी, खोपड़िया, उड़ा दो खोपड़िया। पहले तो हम यही गोबरहिया फोड़ब भतार काटी के। हमरे बेटवा के ना हमेशा शिकायत लेके आवत, हमेशा। ए चट्टिनिया गोबरहिया, अब तहार हम कहाँ लेके चली? ए बुढ़िया के लगा ले चली कि तोरा बुढ़वा के लगा, कि तोरा भतार के लगा ले चली, भतार काटो, तोरा बिटिया के लगा लेके चली? अरे दखिनहा जिज्जी, हमार कौनो गलती नाई बाटे हमार। ई जवन चटकीला जिज्जी है ना, एनही का कुल करामात है। हमरो पता बा कि केकर दिमाग एहमा बा। हाँ, तो पूरी जिंदगी गोबर पाथे हो, तहार दिमाग गोबरे में रह जाए, गोबरे भरा बा, तहार तो दिमाग एहमा कोनो चलत नाई। चुरकहिया बा भतार काटी, चुरकहिया जौन चुरकिया बांधे बैठी बा। यही कपार फाड़ा यही के। घर बार भतार काटी के दाग दे, उड़ाई दे यही धाय से। दाग दे दीदी, दाग दे। अब इंतजार कथुआ के? अरे राम रे राम, ई तो तरबूजा खा बहुत भारी पड़ जात बा, भारी। लागत बा जियरा से हाथ धोई देबा का हम। हम तो सोचे हैं कि अब गठवाई है, गठवाई। अब मन कहा तो भागी है, जीव लेके भागी, नहीं बचब ना। तरबूजा आग लागे जाए, तरबूजा रह जाए। जियरा से हाथ धोए बैठब। उनका तो आज हम छोड़ब नहीं, छोड़ब। हाँ, अगर तोह सब तरबूजा चुरा के खाए होतू, तब तो छूटी जाती। हमरे जिज्जी के साथे तोह सब खिलवाड़ किए हो ना, उनका नींद के गोली खवाई दिए हो ना ठंडन करके, यही नाते आज उसको तो हम दागिन देव। ला जिज्जी बंदूकिया हमका दे तो, हम दागी, तोरे बस के नहीं है। दागी ललकी, दागी। अरे गोबरहा दीदी, भागो। ए, भाग जल्दी से भाग। चल बाटू भाग के, हाँ? आई थे, आज तो घर में घुस के तू का दागो, घर में घुस के। तो तेरे तरबूजा चुरा के फेंक के भाग ली। हिम्मत नहीं ना कि सामना करिए हमरे सब का। हाँ, खाली चोरिया करे उनके सबका हिम्मत बा, चोरिया करे मा। हाँ, चलो दीदी, हम तो कहते घर में घुस के दाग दे यार, घर में घुस के दोनों मा, दोनों का। क्या करे जी बड़की जी, चलो, चलो ना घर में घुस के आज मारा जाए, घर में घुस के।